रोटी हो जाए। का बताई यार सेठाइन, देखत यार लहसुन सब पियर होइ जात है। ये तो मूतत है। सेठ मर गया है, तबो मूतत है यार। सेठाइन, कहाँ तू चली आवत यहाँ? हम लहसुनवा देखे ये आए रहे। अरे दतुनिया तोरब, तोरब त हइये, एका देखत या एकदम लहसुनवा ही नास होइ जात है। ओका देखते ही। एमा लावा डाई और पोटास एमा डाल दी, आय? ऐसे वैसे कुछ है वो नहीं। अरे यार रमुआ, इतना इस कमाई कम होइ गई हमारी। का कमावे करते हैं? दिन के घूमत रहत है। अरे तो गाहक देखत रही थी, आवे तो चली दुकान खोली, खोलबो करी तो बैठा रही तो केहू भाई नहीं करता ही। वैसे तो सहुरवा है। हाँ, हमार सहुरवा है, यही बे। चली, चला, अच्छा, दतुइनिया तोरे आई। हाँ, चला, भगवती गाड़ी के। चला। महाराज ने खोल दिया। चला, दतुइनिया तोरी नहीं आई। ई गंजिया उ खराब होई गे हमार, का उ बताई, सेठाइन सब नास का चोरिया, यही सब खाए लेती हैं। आवा। क्या पेड़वा चढ़ गया सेठ? चढ़ के तोड़ लेते तू। हाँ, जाता ही सेठाइन, पेड़वा चढ़ के तोड़ ले थे, तू हना ले हमार डंडवा ले रहू। हैं? डंडवा नहीं छोड़ा तो भगवती गाड़ू। अरे दादा, तनिक डंडवा पकड़ी ले यार। हमार डंडवा पकड़ शर्मातिया। जाता ही हम चढ़ के तोरी से अब। हाँ, जा जल्दी तोड़ के लावा। अब सेठाइन हो, हाँ बाबा। चलता ही शीतला माई के ऊपरा चढ़े। हाँ, चढ़ो जल्दी। हाँ, शीतला माई के देखे रहू। ए सेठाइनिया, अरे अब दतुइनिया तो तोरी लीन हम। ले आ। अब बतावा, हम यहीं फंस गया ही, उतरिए कैसे? अरे अब यहीं से हम आए हैं तो भाई गोड़वा नहीं काम करता बा। बतावा अब का करी? अरे, अरे। गाड़ू कहाँ जा फंस गया? अब कहाँ फंसाऊ सेठाइन? ए, सेठाइन हो। का बउआ? अरे का बताई, शीतला माई कतहु हमका थामे त नाही बाटी। अरे राम, ए सेठाइन। अरे का बउआ? अरे पान ठवाई पंडित मान ले तू के जान हम उतरी नहीं आई थी। अरे भगवती गाड़ू, कहाँ जा फंस गया तू? अब हियाँ तो भाई गोड़वा नाही काम करत अब। पाँच पंडित मान ले आ। अच्छा, एक ही मान पहिले। चलो, एक ही मान ले, दूसरा कर दी। अरे, के जान कुछ दूरी आइन जाई। अइया सेठैनिया। का हुआ? अरे, दूसरे गरथवा पे आई के अटक गए रे। अरे राम। और मान। चलो, एक और मान ले। अरे राम। अरे, तीसरा में लटक गए एकदम रे। अरे। अरे राम। अरे, ठीक है, मान। लिया। अरे। अब बताओ, हमका एहमा तो ससकाई दी, शीतला माई चोरवा। ए, अरे रमुआ, अरे सेठैनिया, हाँ बुआ। अरे ठवई और मानी लेते। चलो, पाँच मार ले, उतरे जल्दी। हाय। कह दे शीतला माई का हमका एहमा से निकारइ। अरे, अरे, अरे नमो, या शीतला माई चोरवा, हमका उतरइ दे तू बेड़वा पर से। अरे राम हो, अरे राम हो माई। ई तब गजब भटकाई थी रे। अरे, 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 जा सेठाइन, मारू हमका, बिल भाजू, हमरे हाथ चढ़ी गवा। अरे लइ ले दतुइनिया। भगवती गाड़ी में नमस्कार करवा दे पंडित मनवाई के। अरे राम, दतुइनिया लइ ले। वैसे का सौरवा या भगवती गाड़ी? का करबू? आखिर उतर तो रही। पान ठावे पंडित, पंडित माने बाटू। हाँ, माने। अरे राम, दुकान, काम धंधा कुछ नहीं। का जनी कहाँ चढ़ाइन दिहू तू हमका। अब पाँच पंडित पसेरी भी खाती जानत हूँ। अब ओना नहीं हूँ खात मिला। तो उतना रसनवा तो लागे। नुकसानवा तो वो कराइन दे। हाँ, हाँ, चला। चला देखा जाए। ले तू ले, ले, ले। हाँ, ले आवा चली। चला आवा चली। चला पान ठो पंडित। हेरी, का बताई हम? आवा। तू गाड़ी में नुकसान करा जा पूरा। आवा। का हो सेठाइन? आवा, बैठा, दतुनिया कीन जाए। खड़ा कर। हाँ। ई बतावा, का भवा? पान ठवै तो बाभन मान लिहू। हाँ? तो का भवा? आखिर ओन्हा नहीं है पंडित हो भाई। हाँ। छोदरहवा आए एक ठोए उनके घरे में पानी के बाद छोदरहा, छोदरहा। मोट के तगड़ा के। 16-17 पूरी तू अकेले पेलत है। अरे तनी, तनी सब्जी पेले। तब का करबे? चार जने खुराक तू अकेले ही खात है। और पाँच जने के तू नेवते बाटू। हाँ। पाँच दूनी 10, 10 आदमी खुराक लागे। और हमरे तोरे घरे में कुछ नाहीं। यह चुरमुरा चबाई चबाई दोनों जने जियत ही, कौनी तरह दुकान दौरी कहा लिहू बा, का जनी का में तुल लिहू तू। अब का करी, अटक करे तो। हाँ, अब अटक करे तो वही पटका रही, तो हमका वही खवैतू पियैतू लग जाए के। चला ठीक है, जाई पाड़े खिए, हाँ, जाओ। उनका सहेज दी, चला आई, देखा जाए, कौन तरह व्यवस्था कीन जाए, हैं? हाँ, देखो, कैसे, कैसे बना के रहे। हाँ, और काव बनवा दीन जाए, सुना, एक बात बताई। हाँ, बताओ। हम बहुत बढ़िया उपाय सोचत हई। का हो? हम सोचत हई कि जाई में तो दे आई, हैं? हाँ। अब आवे की टेमिया होए उनकै ना, तो हम यही खतीरत जा पहुड़। तो का हो? अब ओढ़ाई दू, ओढ़ाई के लागू रोवई ही। का रोवे लगा? वो हमका जा लूक कह दू मरि गए, उन्हें ना बताओ। कह दे हमरे सेठ मरि गए। हाँ। हाँ, आ लागू रोवे, उनका देखी तब। सही कहा था। हाँ, रोवे लगबू तो उन्हें मारे, शर्म के मारे लौटिन गई है। कहीं मर गए तो का बुढ़िए खाई। हाँ। चला, अब चली, लौट चली सब केहू। हाँ, उन्हें चला गई है कि मारे आप उठ के बैठब। आधा घंटा मारा समझ ली। हाँ, यही का। हाँ? हाँ, ठीक है। चला, हम ले, खोल के का चबा लिया, पानी पी लिया। हम जात ही कतऊ, देखी के जान जुगाड़ बनबे करे, खाए पिए के लाई कतऊ से। चलो। हाँ, जेठाइन, अब का करी, कंजूसी में अगर पैसो खर्चा कीन जाए तो ना ठीक है। जात ही कतऊ जजमानी माँ सेठ बहुत, हाँ, हमार जजमान से देबे करिहैं, हैं? जात ही फिर जाके चूल्हा उल्हा पे जलावा उलावा तनिके, और हाँ, एक चाय बने के का, जा पी लिहू। हम चाय, हम अपने के बने ले, हम जात ही कतौ, बहुत दुकान यहाँ पी ले भाई। हाँ, चला, ठीक है, हम जात ही, हाँ, तू चाय वाय बने के पी लिहू। हाँ, आओ, वो दूसरी टाइम में आओ भाई, जात ही पाड़े खिया। कस हो पांड़े, पलागी। बना रहा, बना रहा सेठ। का हाल है? ठीक है, आए पांड़े। तनिक आए तोरे लगा तक। का भवा? हमरे पड़ैनिया उहै दुख जंजाल लइ लिहिस न जनी कहाँ से। का मारिस ओरिस तो नाही? मारिस नाही पांड़े, का बताई, हम तो जनबे करते जैसे यही। हाँ। हाँ, भाई, एक टाइम ही खाई तो वो मरबो करत सही लेई तो का करी? सेठैनियो तो ऐसे नहीं है, का करबे बुढ़ाई दाव। मान ले आए पाँच ठो पंडित पांड़े। तो का बा, अच्छी बात यह है। तो अच्छी बात यह, खवावे पिए चाहिए। हाँ। अरे यार, का बताई अब, वह कहिस जबरदस्ती भेजिस, कहिस जा पांड़े के नेवतो दे आवा। अच्छा। हाँ, तो तो कब चली? बिहान आए नेतवा। अच्छा, अच्छा। हाँ, चला आया। तो 10-15 पंडित लिया आया हूँ। अरे, 10-15 पंडित नहीं तो पांड़े बताया। अरे, खियावत हा तनी के खियाई द्या। पाँचै ठे माने न बा। पाँचै ठी माने। अरे, हाँ। कम से कम 13 के तो रहन चाहिए। 13 वरस ना, पाँच ठे खियाई हम भला। बता, बता, तू यार। कहो। चला, पाँचे जने चला चले। हाँ, पाँच जने चला आए। ठीक है। अरे, हाँ। कम से कम सात जने तो कइ ले यार। नहीं हो, का करे सात जने करी? बता, बता तू। उतना राशन पानी होए के चाहिए, हमरे लगे उतना राशन पानी नाई बा। जानत हा चुहुट हा, पाँचे जने चला जाए, का करी? चला जैसे मन कहे। हाँ, पाँच जने पांड़े। ठीक है, ठीक है। पाँच जने चला आया, हाँ। और पाँचों जने खाया पिया, जौन दर दक्षिणा होए, दे दे बापे। ठीक है। चला आया। हाँ? चला, ठीक है। पाँच जने चला चले हो। हाँ। ठीक है, चलो। हम चलता ही, आया टाइम से चला आया, हाँ? हाँ, हाँ, हाँ। तू निश्चिंत रहा, पाँच जने आए। हाँ, पाँच जने चला आया। हाँ, चलता ही पांड़े। हाँ, हाँ। चला जी। खुश रहा, हाँ, खुश चला, रहा। चला। चला के कहा जाए? अरे, तीन पंडित, दू जने हो, अपना तू हइये ही, बाप बेटवा। हाँ। और तीन ठी और बगलिया गरम देख लिया, सुरजीत होइहैं। सुरजीत होइहैं, सूरज होइहैं। हाँ, और एक पकड़ लेना है, देखी देखा। दूर-दूरिया पंडित होइहैं। हाँ, दूर-दूरिया पकड़ ले हो जाए। हाँ, देख ले, अब वहीं कहि द्या, सहेज द्या, सबेरवा जइहैं ना, सीधा चले हुए घरे न। हाँ, चला। खाना उना जिन बनवाए, मालकिन कहि द्या। चला, सहेजवा दी, सहेज दी उनको फिर। पंडिताइन कहि दे, खाना ना बनइहैं, आ जाओ। हाँ, वो तो मना कहि दे। हाँ। ए बरी की कल पूड़ी यार, हाँ, बढ़िया खाए हुए ढेर और के। का? अब बांध के लावा हो जाए। अब आजो न खाब। हाँ, बिल्कुल। अब आजो न खाब, कल खावा जाए कार के। खावा जाए, बांध के ले आवा जाए। कल संजोग जुगाड़ हुई जी। और का? ठीक है। तू जा सहेजे आवा। हाँ, चली जाए। चलो सहेज देते। चलो सहेज आवा जाए। पलागी महाराज। पलागी महाराज। पलागी महाराज। नानू बेटवा। हाँ। चलो तैयारी बनाओ, चला जाए। आ गए। हाँ, आ गए, तीनों जने तो आ गया हूँ। चला फिर। चली जाए। अरे सेठ, वो पंडित आ गए। अरे हे, हे सेठाई, हम पहुँच जात ही, तू लागू रहो भाई। आए, और हम चलता ही, जमने उन्हन लौट जाए, कुछ व्यवस्था आए ना आए, खाए पिए के आए। हाँ, हम पहुँच जात ही। अब कह दूँ मर गए हमारे लिए। अरे मेरे रामा, का बताई? अरे मेरे रामा, हमार दोनों कलुआ चला गवा रे। अरे मेरे रामा, दोनों कलुआ चला गवा, का बताई? नानू बेटवा। अरे, आ रोवे का आवाज आवती है यहाँ घर तो। हमका तो कुछ गड़बड़े लागत है, लागत है 2 दिन की भूखा रहे, वो बेकार हो जाए यार। सेठवा चला गया लागत है। हमको लागत है। हमहू तो 2 दिन से भूखा रहे, कलहो ना बनवाए खाना। तो ये लोग के खाना जिन बनवावा। अरे वो आ रहा सेठवा दुआरे पे नेवता दे गया रहा। अरे कम से कम कल खाए होई तो आज न खाए तबो चलत, कल के भूखा ही अब। का कीन जाए, चला देखी घरे। आज घरे खाना न बना होए। आजो कहाँ मना कर दीन। तो? चला देखा जाए घर का माहौल है। चला देखा। अरे मेरे रामा, का बताई, जौन रहे ना हमारे चला गए रे। का बा सेठाइन? का बा, देख लो, अरे सेठ नहीं यार, दुनिया चला गए रे, का बताई? हमारा सहारा नहीं रहे, नहीं रहे। तो गजब होइ गयो। तो गजब होइ गया। तो का बताई, आज पंडित है, तू सबका बुलाए रहे, अभी हो गया, अरे राम। अरे, अरे राम। का कीन जाए? का करे जे, चला अब आए ही इतनी दूर, हाँ। तो कम से कम इनके कई दिन जाए। हाँ। अब सेठाइन, अच्छा, तो जौन होई के रहा, होई गया। चला तो ये आए ही इतनी दूर, कम से कम चलो इनका फूक ताप आई। अरे मेरे राम, अब का बताई, हमारे से ये चला गया छोड़ के, हम कैसे खावा पीवा बनउए। अरे सेठाइन, चुप रहा, भगवान क माया आटे, अब का करबू, ले लेहन भगवान तो। अब इतनी दूर हम सबे आए ही पाँच जने, इनका मिल के सब केहू, अब चला तो फूक ताप आओ, अब चुप रहा, शांति रहा, अब जानत यहाँ। चला पंडित खातिर का अंतिम संस्कार दे। और का? अब आए इतनी दूर, चलत ही फूक ताप आउ, जानत या चुप रहा। फूक ताप हो जाएगा? हाँ, अब इतनी दूर आए ही तो देखत ही यहाँ अर्जुन आ जुटा, हाँ, तो हम सभी आए ही तुरंते चली। चली कह दी, जौन करे धरे का करवा दी। हाँ, चली जाए, फूक ताप हो जाए। पाए ना तुम। हाँ, हाँ, सही है। कई दिन दुआरे हाथ रखे रहबू। और का? रोज काम तो चले ना। हाँ, भगवान क माया आटे, का करबू, अब हम सबका नेवता कलाए रहन देहन है, अब इस तरह ना मालूम रहा। अबे हमका तो देख के एकदम सही सलामत रहे। और का? चला और निकालन के खटिया। चला निकाला खटिया। जानता है, हमका हटावा, वो बगल करा। चला तू। सेठाइन जा तू। चला हो, सूरज पंडित। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम, राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम, राम नाम सत्य है। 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 बहुत वजन है यार। बहुत वजन है यार की। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम। का है यार? तो यार, देख मर गया है, तबो मूतत है यार। यार, बहुत गरम गरम इतन मूतत है यार। अरे यार, ये तो मरे के बाद रखा यार, उतार के यार। अरे! चला। ए भैया, तनी धीरे में उतारे मोर भैया, अरे। अरे यार, हमहू आई पे। अरे यार, पाड़े। ये तो मर गए रहे यार। हाँ यार, पाड़े। कहाँ लेके जात रहे यार? अरे, तू हम सोचे मर गया, चली फूंक ताप आई तो का। हमरे देख तुम्हारा पेशाब लाग गए, हम कहे अब लइ जात है पड़वा, हमका फूकिन डाए का। और लाग हमरे डेर की फूंक डाए, हमरे पेशाब लाग मुँह मारे पाड़े। अरे यार, मारन दे, धन कई देहन यार। अरे यार, वही तो सेठाइन रोवत रहे एकदम, जियरा फाड़ के हम सोचे मर गए से। अरे अब का देखा बताई? का ऊपर मुँह मारे यार। का बताई पाड़े, ना हम सब्जी के इंतजाम कर पाए रहे, न जौन आटे अटवाई देख ना, मुँह मारे, मारे। मारा पड़ाई नहीं है। बेशरम कई देहन यार। सेठैनिया कहिस कि पाड़े, अरे, ये तो काव खियौबे, तो तू ऐसा करा, झूठे पूरा मर जा। अच्छा। आ पाड़े, अरे, ये लौट जाइए। और तू भैया, अरे, हमका खिदाई ले आ। अब का करी, सेठाइन तो हम इतना जियरा फाड़ के आखिर पाड़े तबही ले जाते, जीते फूंक देते, डर के मारे हुए यहाँ पाड़े, मुँह से मारे, का बताई पाड़े। अब हमका सब एक का मालूम कि अब सेठाइन एकदम जियरा फाड़ के रोवत रही, हम सोचे अब सेठवा चला गा, लई चली फूंक ताप आई। चला ठीक है भाई, चला तोका पुड़िया एक आध दिन भाई खिया देब। इंतजाम ना कर पा रही, मारा ही सब सेठइनिया की। अरे नाही खियाए राम, तो ऐसे बता दे होते हैं। अरे बेफरम, हमका सब करे का पाया तू? सेठइनिया सब की का करी हम? बेफरम कइ देन यार, मारे एकदम लोभ कइ देन। अरे यार, मारे यार, जाया नहाए ले, हाँ भाई। अरे हाँ यार। नहाए धोए के निकरा रहे, एकदम बेधरम कइ दे। चला फिर अगले शनिचर का फिर नेवतवा देबे हम, इंतजाम कर लेब तो फिर। ए भाई, तू दूसर पंडित बुला ले, अब हम सबे आएब ना। अरे यार, तुम्हारे कहाँ जाब लगा हुआ है? नहीं भाई। और का? हम और सब ना। अरे चला, शनिचरवा कहाँ पुड़िया खियाए देब तो का? हम सबे आई तोरे मुँह ते से नहाए। नहीं यार, पाड़े का बताई, आखिर 1.5 लाख के डर के मारा मूत ही मारे पाड़े। का करी हम, कहे रे भाई, हमका लइ जाबे, फूंक साप देबे, और नहीं गढ़ा खोद के मूत देते तो। अरे का करी? बताए देख रहा। हाँ, बताई यार। अरे दिन आई। अरे, उ पढ़ैलिया यह विद्या लगाई से कि पाड़े तू मर जाते हैं, तो ना लौट जाते हैं, पुड़िया ना बनवे खवावे के हो। मारे हमार धोती पैजामा सब भेद आया यार। अरे यार, पाड़े जा, धो ले, पढ़ैया कर दिया, धो दे। अरे। हाँ यार, पाड़े। भाई, धो दे यार। हाँ, धोआ ले पाड़े। चला भाई, अब का बताई, गलती तो भई नहीं बा। हाँ, बस चला जाओ। चला, चला। आवा, चला जाए। चला। चला। ये तो व्यवस्था एकदम गड़बड़ाई है। मारे सब लीप देन यार। हाँ यार। तू सब करो यार। अरे हम का करी, अब सेठ आए रहेन, घरे पे नेवता दे के रहेन है। घरे पिए मूते। अरे तो का करी यार, पाड़े समझा कर, शनिचरवा खाया खाए ले, हाँ। अरे जा यार तू। हाँ। तो आए पूड़ी अब न चाहिए भैया। हमको भी नहीं आए तोरे की। तो आए पूड़ी हमरे सबके नसीब में ना आया, तू जा अब। चला ठीक है, जिन खा जाब हम भद्दिक पुरवा प्रकाश दू पाड़े उनका उपजक लिया आया ले, जिन खाया तू सब। हाँ, जा लिया आया, हाँ। हाँ। जा, जा। प्रकाश उपजक लिया ले भाई। जा, चलो। जा सेठ, जा। हाँ, जा। चलो।